हे भैया। हाँ। अरे भैया, ये 15 मई को बियाह बा। हाँ। बियाहवा करी कि ना करी यार? काहे, तारे घरे महतारी बाप ना है, उनसे राय लेके चाही। केउ नाहीं है भैया, हमरे ना महतारी है, ना बाप, ना भाई, केउ नाहीं बा। तो जाओ आगे जाओ कि केहू निर्बसिया मिली, तेसे पूछ लियो। निर्बसिया? हाँ। वो बताई दे, हैं? वो बढ़िया राय दे। चलो ठीक है, जाओ। कहाँ निर्बसिया हेरी, समझ ना आओ। हे, तो अपना गाय है ना भैंस है, लागत है एकदम से निर्बसिया। ए भैया, ये सुनाओ। हाँ? तू निर्बसिया हो? क्या कहता हो? अरे यार, तोहरे फोटवा पे देखन गाय भैंस ना है, तो हम जाने एकदम से निर्बसिया हो। भाई, मतलब, हमरे का 12 ठो लड़के बा। 12 ठो? बताओ। ए भैया, यहाँ आओ। हाँ भैया, हाँ। ई टोपी ओपी लगा कहाँ घूमत? नमस्ते, नमस्ते। नमस्ते। अरे टोपिया भैया, ऐसन बा ना, हाँ। यह 25 मई को हमार बियाह बा। अच्छा, अच्छा। तो सोची था बियाहवा करी कि ना करी। असमंजस में हो। हाँ, यह पूछे महाराज जी से चार मनई एक आध टोपिया देख लिया था ही। हाँ। तो बुलाए लिया था। हाँ। ऐसे राय वाय ले ली था कि मने बियाहवा करी कि ना करी। अच्छा। मानी था बियाहवा करी, हाँ। तो 10 लाख, 12 लाख जुड़ते खर्चा हो जाई। और ओकरे बाद में खर्चा तो जौन होबे करी, फिर सलिए भीतर लड़का रह जाई। हाँ, हाँ। तो लड़का रह जाई तो दिक्कत ही बा, पेटे में अगर मेहरारू तनिका भर दर्द होई गए, हाँ। तो सीधा अस्पताल में लेके भागे पड़ता। हाँ, वो तो जाए पड़ता। तो डॉक्टर के पास ले गयो, हाँ। अगर नॉर्मल पैदा होई गए, हाँ। तो 2-4 हजार में निपट जाई। हाँ, हाँ, हाँ। और अगर कहूँ बड़का ऑपरेशन लेके दिहिस, हाँ। तो समझ लो 50-1 लाख तक तो खर्चा लाग जाए। लाग जाता, लाग जाता। तो यह सोची था बियाहवा करी कि ना। डॉक्टर यहो कही है कि इन्हें साल भर कुछ करे ना दिहो। हाँ, हाँ, हाँ। तो एकरे माने हम ही जौन है माजी धोई बनाई खियाई। तब तक एक दूसरा लड़का पेटे में रह जाई। हाँ। बियाहवा करी कि ना करी, इज्जतिया उज्जतिया हम का करब कुल? पटीदारे के दे दियो। तो वह तो हमें टेंशन है सबसे बड़ा। वो कौन टेंशन बा? ना हमरे भाई है, ना पटीदार हैं। क्या का दे, हम समझ ना आवता। अरे केहू नीक आदमी के दे दो, जेका जानत हो कि आदमी ईमानदार बा, तो तुहाँ बढ़ोती में आराम से करी धरी, खियाई पियाई, बढ़िया से राखी, कोनो दिक्कत नहीं होई। अब मानी था केहू पड़ोसी के दे देई, हाँ। तो बगैर लिखे सार उ करी नहीं। हाँ, इहो बात सही है। अब अगर मानी था ओका हम लिख देई, हाँ। तो सार कुछ नहीं करी, तब वो सार हर बार बदलिया जाए, हम वहीं घुर्चा करब। सही है। और मानी था कोनो मेर का ओका फुसलाए के करवाए लेई, हाँ। तो मरे के बाद में वो कुछ पाई नहीं। अब बुढ़ापा में जौन है, केहू करे वाला रही नहीं। हाँ, इहो एक बात बात जात है, वही बुढ़ापा वाला। वही सोचे थे बियाहवा करी कि ना करी। भैया, तोहार समस्या तो बहुत गंभीर है। ये अकिल बा हमरे पास। हाँ, बताओ। अगर समझ पाओ ही, हाँ, हाँ। तो बताई। हम बताओ, काहे नहीं समझब? देखो, बियाहवा करो कि ना करो, हाँ। तो जैसे भैंस खरीद लाओ, हाँ। तो खाली वही भैंस के दूध पिए पइबो। अच्छा। और अगर दूध बढ़ाए लिहो, तो मुर्रो के भैंसी के दूध पिए पइबो, दसावर के पइबो, गइयो के दूध पिए, छगड़ियो के दूध पिए पाई जाबो। हाँ, कई मेर के मिल। कई मेर के मिल जाई। बियाहवा करी कि ना करी? भैया, हाँ। तोहार विचार जौन है, हाँ। एकदम निर्बसिया से मिलत है। निर्बसिया से? हाँ, और कौन निर्बसिया हेर के, अरे मर जा वही से राय लियो। हमार बियाह भई ना, हम तो कुंवारा मरब मर्दे। अरे तो हमार बियाह भय बा ना, हाँ। ई नाते तुमसे कहते निर्बसिया से मिलो। अच्छा। हाँ। मने वो तौर तरीका बताए दे। अब तू कुंवारा नहीं, रड़ुआ मरबो। रड़ुआ? हाँ। अच्छा ठीक है, तो निर्बसिया हमें मतलब बताए दे कुल चीज है। हाँ। धनौना बचावे का? हाँ। अच्छा। हाँ। भैया धन के चिंता नाई बा, धन बहुत है मेरे। हाँ, हाँ। अरे अच्छा, अच्छा, तब जाई हम? हाँ, जाओ भैया। निर्बसिया से मिले पड़ी? हाँ, वही बढ़िया सलाह दे। हाँ, सही कहा। हाँ। अच्छा भैया। जाओ तो निर्बसिया मरबो। हाँ। अब कहाँ मिली है निर्बसिया, नहीं समझ में। हे, इनके फोटो गाय भैंस ना, एकदम से निर्बसिया है, इसलिए पूछ ले। हे भैया, हाँ। तू निर्बसिया हो? लेकिन ना भाई, निर्बसिया आई, 10-12 ठो लड़के हमरे पास। हाँ? निर्बसिया आई, ये क्या कह दिए थो? हाँ, वो तो पूछे आए ना है। ये 10-12 लड़के? तब और का? अरे, ओकर खर्चवा कैसे? वो है तो खर्चवा। कहाँ? अच्छा, ये बताओ, लड़कवे कहाँ भइन है तोहार? कहाँ भइन है? हाँ। अस्पताल में भइन है। और कहाँ? अरे, वह खर्चवा के मारा हम परेशान है, बियाहवा करी कि ना करी? ए, सामने है के? हम तो बियाहवा किया ना, अरे, सस्ता में यहाँ। ये 15 मई को हमार बियाह हम परेशान है, खाली वह लड़कवा जो उनका पकड़ पकड़ कुल अस्पताल में हुआ था। नहीं तो पंचम भैया बताए नहीं, हाँ। कि ई तोहरे बियाहे के हल हम नहीं बताए पाए, जाओ केहू निर्बसिया से पूछो। ए, मर्दे सामने के निर्बसिया से ना पूछो, हाँ। जा कोनो बूढ़ मनई से पूछो। हाँ। तू नहीं बताए पाई? हम का बताए पाई? हम तो बियाह किया, 10-12 रुपया का किया ही। तो बियाहवा करत में तो 10-12 लाख पहले खर्चा हो जात है। तो खर्चा तो हो ही जाता ना, हमार सस्ते में रहा। अब ऑपरेशनवा कराए में 10 लाख, 1.5 लाख लाग अब वो जात। तो कुल ऑपरेशनवा से भाई है। तब केसे पूछी? कौनो बूढ़े मनई से पूछो, बुजुर्ग मनई से कि बियाहवा करे कौन मजा आवे। जाओ। अच्छा। हाँ, वो बताई। तब तू निर्वसिया ना है। हम ही ना है। हम कहेन खुटवा प गाय भैंस ना है। गाय भैंस कुल चरे गा ही। हमारे कुल लड़के पैदा भए बाटे, लेके चरावे। भैया गलती होइ गई। हम जानी कि खुटवा प गाय भैंस ना है। ना भाई, नहीं के, तू पहले निर्वसिया बनाई दिहो। एकदम से निर्वसिया। जा कोनो बूढ़े से पूछो। अच्छा ठीक है भैया। ना भाई, नहीं के, एकदम मारो।